बात नहीं, चाची कहिए जैसे हमें लगे, जैसे इनके लगे, हमका कौनो दिक्कत नहीं ना। आज से नियम बदल दियो, कौनो बात नहीं, पुराने चला आ रहा। लेकिन हम चाहित ही ज्वाइंट फैमिली में यहाँ सबके एकता बनी रहे, लड़ाई दंगा ना हुए। मारी हाँ तुम, मार के तो देखाओ, तो तुमका हम बताई। अब एक कुल टूट है ना, अब भौजी तोड़िस, अब दूसर कुल हम तोड़ि द्याब। अब की जौन टेढ़े टेढ़े चल रही ना, यहाँ ना चले पाई है बहिन। अच्छा चल छोटकौना, कौनो बात नहीं, लड़ाई ना करू। जा छोटकी, जा लइके तोहीं धर ले जा, जा। लेकिन हमरे घर परिवार में शांति बनी रहे, जौन है कि लड़ाई दंगा ना हुआ, बस यह हम चाहित है, बड़े हुए के नाते बस यह हम समझाइत है। अरे भैया, तुम पंचे मना करा करत हरदम हरदम एका, नहीं तो एका हम तूरि फारि के ना एक ही दिन में एका हम सुधारि देई, जौन हमेशा हड्डी का मांस छोड़ाए रहत। मार के तो देखा तो तुमका हम तुम्हारी औकात ही बताई दई। ना मनिहै तो, मनिहै ना तो। अच्छा छोटकऊ मारे ना, अबहिन इनका हम मारे ना, तुम ना मारे वारे, रहे दियो, लड़ाई करे कौनो जरूरत नहीं ना। हाँ, हाँ, खाली दिखावटी में रोका तू, हमका पता है तुम्हारी अंदर से फीलिंग का है। जब तुम अबहिन मारे हो, तो इनका ना चाहते हो कि ये